आई रे मोरी मैया, आई रे हमार बप्पा, अरे दखिनहिया के खेतवा में केतना कुल कोहड़ा जामे बा दादा। त देखा हम कई साल से बैठाइत है, लेकिन कुछ नहीं, एक्को नहीं फरत है। देखा कस गाजा बा। दलिदरिया इहो नहीं कहत कि लाओ मोटका जिज्जी घरे दुइ चार ठो पहुँचाई देई, गउवा में केहू के देई देई। पाक जात है, यही खराब होइ जात है, सड़ सड़ जात है, लेकिन केहू के दियावे के नाम नहीं लेती दलिदरिया। अरे भैया, एतना कुल कोहड़ा देख कर त हमार दिल खुश होइ गए। त भैया, तोहरे लोग के नीक लागत है कि नहीं कोहड़ा? हमरे त बड़ा नीक लागत है। एकर सादा सब्जी आ भुजिया के भात एतना मजेदार लागत है ना, दूनो बनाए खाए कबो देखो, एकदम मजा आइ जात है। बहुत दिन से हमार कोहड़ा खाए के मन करत रहा, लेकिन कहूँ पावत नाई रहन। आज हम कहन ला दखिनहा खेते देखि आई, त ई देखो एतना कुल जाम बा फरा है, लेकिन एक्को नाई सोचत कि लाओ दई देई केहू के। हमरे वैसे लार चुअत है देख के। आज त हम एक ठो चोरा के लेके जाब यनके कोहड़ा। खाए के दाईं त सबके घरे टूट परत हिन, लेकिन ई कहा कि अपने घर से कुछ दियावे के पड़े, त दखिनहा बड़ी चापटर हिन कि केहू के कुछ दियावे के ना पड़े। अभी वही दिना परैया पूछे हन कि भाई है रे तोरे खेतवा में कोहड़वा, त कहत ही नाही जिज्जी, एक्को नाई फरा है, अबकी खाए ही के नाई मिला। दलिदरिया, ना आए होतन ना देख पौतन। अब जब देख लिया हम तब पूछब उछब नाही। अब एक ठो लेके जाई त हम धई के मूड़ी पर। यह बात हम दखिनहिया देख ना लेबा। लागत है खाना वाना बनावत ही, लाओ एक ठो उठा के लेके चला जाई। कहाँ जान पावत ही, एतना कुल वैसे फरा है, कहूँ गिनाबा। अरे, के बा वो, के बा, के बा, के बा? हाथ देखा, हाथ देखा, खत्म तक। आई, आई। भाग रे, भाग, भाग, भाग। कौन हो, कौन हो, कौन हो? आई रे मोरी मैया, आई गई दखिनहिया। अरे बाप रे बाप, अब का करी? अब कहूँ देख लिहे दादा, त चोर चमार कुल बनाई दादा। अब्बे गाँव भरे में हल्ला कइ दी कि मोटका जिज्जी आए रहीन हमरे के यहाँ कोहड़ा चोरावे। अब्बे त कुल इज्जत पानी में मिल जाई दादा, का करी? लुकाई जाइत है, यहीं लुकाई जाइत है। कौन है, कौन हुआ? हे बाप रे बाप, कोनो तो नाई देखाई पड़त है, लेकिन हम्मे लाग जैसे कोनो बाहर खेतवा में। लागत है ऐसा हम्मे लाग है, नहीं एतना जुरते कहाँ भाग जात, केहू होत तो रहत नहीं। अरे मोरी मैया, बाहर बाहर बच गए दादा, ना पता मैया बरवा हमरे नोच धरत दखिनहिया, या तो ऐसे चन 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 लड़त ही, आ कहूँ अपने खेते में पकड़ पावत तब तो अब्बा हाल बेहाल कइ देत हमार, आ जौन चट्टी अकुल बनावत उ अलगा है। बच गए ददई। अरे मोरी मैया, अरे मोर बप्पा, ई दहिजरा पूत छिकियो का अब न आवे के रहा दादा, अब बहिया गई, ये सुनावे सुन पावे दादा। अरे भैया, ई छींक बहुत खतरनाक होत है, ई चाहे जब आइ जात है, ई नाहीं देखत है कि कौन जगह ही मनई बा, कौन जगह ही नाहीं बा, कहूँ लुकान हुआ पकड़ जाए, लेकिन ई छींक तो नाहीं रुकत है भैया। अरे मोटका जिज्जी, तू हो? हाय रे मोरी मैया, हाय जा पड़े जाए का, मने यह कुल रह गया मोटका जिज्जी कि अपने आस पड़ोस में सबका घर तो चोरी चपारी, चमारी करो। अरे रे बाप, बाजारी में 20-30 रुपया के मिलत है कोहड़ा, खरीदे लेके चाही कि ऐसे सबका घरे दुआरे चोरी चमारी करे के चाही? तुसे ई उम्मीद नाहीं रहा दादा कि तू हमरे दुआरे अइबू चोरी चमारी करे। अब केहू देख पाए बे का सोची, ये कुल रह गया तुम्हें चोरी करे का? हमें लगा कि कोनो हुआ खेतवा में, लेकिन ई नाहीं सोचे रहन कि मोटका जिज्जी निकर जइहैं दादई। हे मूर्ख दखिनहिया, हम तोर मोटका जिज्जी नाहीं हो रे, हम तोर मोटका जिज्जी नाहीं होई। हम पिपरवा के ऊपरा के बरम बाबा होई, बरम बाबा, समझे कि नाहीं? हम मोटका नाहीं होई, मोटका होतन तो चोराए आइतन। हम बरम बाबा होई, बरम बाबा, हमसे डराओ, डराओ, नहीं तोका सराप दे देब, सराप। अरे बरम बाबा, अरे बरम बाबा, ई का कर दियो? अरे बरम बाबा, काहे मोटकी जिज्जी के देहिया पे तू सवार भा हो? हम सवार भा हन, तोका कुछ बतावे के बाए। आज हम तोरे खेत उछिन्न करे आए रहेन, या नाते कि अब तोरे पास कुछ नाहीं रही, तोर घर दुआर, तोर खेत बारी कुल उछिन्न होई जाई। और देख, शुरुआत तोरे खेते से करे हन, तोर खेत आज उछिन्न करे आए रहेन हम। अरे बाप रे बाप, ई काहे हमसे कौन गलती होई गा बरम बाबा, ई कौन गलती होई गा हमसे? ते आपन गलती नाहीं मनते, आपन गलती दखिनहिया ते मनते नाहीं। तोरे खेते में एतना कुल कोहड़ा भा है, लेकिन ये नाहीं कहते कि ला मोटका जिज्जी के पुरबहिया के घरे दई दिए एक आध ठू। केहू घरे ते दियते नाहीं। हमार मोटका लल्लात रही खाए बिना। आ हमरे बड़ा नीक लागत है कोहड़ा के सब्जी, भुजिया के भात। लेकिन हम्मे केहू खवाए वाला नाहीं है। हम यही नाते मोटका चुने हन, मोटका का है। मोटका अपने घरे बनइहैं, हम्मे खवइहैं, तब हम खुश होइब। अरे बरम बाबा, अरे बरम बाबा, जब हमसे दिक्कतिया बाय, त हमरे घरे खाइ लेव, हम बनाइ देब, हमरे घरे खाइ लेव। अरे बरम बाबा, हम केहू घरे दे नाई जइबे। आ हमरे घरे खाइ लेव, हम तुहे खवाइ दी, जेतना कोहड़ा कहिबो तेतना कोहड़ा खवाइ दी बरम बाबा। नाहीं दखिनहिया, यहाँ मेर नाहीं, यहाँ मेर नाहीं होई दखिनहिया। हम सबका हाथ का नाहीं खाइत है, हम खाली मोटका क हाथे खाइब। यही नाते मोटका शरीर का लिया हन हम, मोटका के ऊपर आइ गए यही नाते, ताकि सबका समझ में आइ जाए। हम बरम बाबा वही पीपर पर आ पाई की, ताकि सभे ले जाए, ले जाए वहीं दिए मोटका घरे, मोटका घरे कोहड़ा ले जाए दियो, मोटका बनाई, हम खाइब तब्बे हम जाब एकरे देही पैकी, तब्बे सुख से तुहे रहे दियब, न तहार घर दुआर खेत बारी कुल बर्बाद कइ देब, उच्छिन्न कइ दियब भाई। अरे बरम बाबा, अरे बरम बाबा, ये हमें ना करो, बड़े मेहनती कुल बनावा बा बरम बाबा, बताओ एकर का उपचार हुए, बताइ दो बरम बाबा, हमसे कौन गलती होई गई कि तू आइ गए यहाँ हमरे घरे दुआरे तक, बताइ दो बरम बाबा, का होई गई हमसे, ऐसन कौन बड़ा गलती होई गई? अरे दखिनहिया, तोसे बहुत बड़ा गलती, तोसे बहुत बड़ा गलती बा है रे दखिनहिया। ते पुरबहिया घरा जात रहे, मोटिया के करिया या कपड़ा फेंका रहा, ते ओकर नाग गा है, ते नाग गा है, उ कराए के धरल रहा, कराए के धरल रहा, यही नाते, यही नाते ते बर्बाद होई जाबे, तोर मर्द मर जाई, तोर कुल होई जाई, तोर खेत बारी बर्बाद होई जाई। बोल, बोल का करबे? ते कोहड़ा देबे कि ना देबे? मोटका घरे ले जा, ले जा देबे। ते सुबेरे ले जाके देबे, संझा के ले जाके देबे। हम दोनों समैया, हम दोनों टाइमिया खाब, दोनों टाइमिया हम खाब भुजिया के भात, कोहड़ा के सब्जी, तब जाए के तोरी करिया जादू उतरी। हाँ ठीक है, हाँ ठीक है बरम बाबा, अरे हम भेजवाई देब, अब हम भेजवाई देब मोटका जिज्जी घरे, दोनों टाइमिया भेजवाइब, सुबहिया भेजवाइब कोहड़ा, रतिया में भेजवाई देब कोहड़ा। तू खाई लियो बरम बाबा, तू खाली खुश होई जाओ, हमार घर दुआर, हमार खेत बारी ना नाश कराओ। अरे बरम बाबा, तू मान जाओ। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, यहरिया तो का करत ही हो? दखिनहा चाची का ई खेतवा में तो का करत ही हो? कोहड़ा चोरावे आ रही हो का? कोहड़ा, तारे बड़ा ही नीक लागल कोहड़ा, यही ना तो पूछी का है, कोहड़ा चोरावे आ रही हो? हे दखिनहिया, हे दखिनहिया, कहि दे हम्मा बड़की अम्मा ना कहे, हम अब्बे ई मूर्ख बालक का सराप दइ देब सराप। हम तोर बड़की अम्मा नाई होई रे, हम बरम बाबा होई, पिपरो पेड़वा पे की बरम बाबा होई। हम कोहड़ा चोरावे नाई आ रहेन, हम कोहड़ा चोरावे नाई आ रहेन, हम एकर खेत उच्छिन्न करे आ रहेन। पिपरो पेड़वा पे की बरम बाबा हो, चलो नीक है। अब एक में एक फ्री होई जाई। अब देखा हमार बड़की अम्मा 10 रुपया हम्मे दियत रहिन, अब 10 रुपया बरम बाबा भी दिहैं, तब 20 रुपया होई जाई हमरे लगे। अरे बहुत ते बोलत है, चुपाई जा ना, बरम बाबा बिधुआई जइहैं, बिधुआई जइहैं अब्बा। ई मूर्ख बालक, ई मूर्ख बालक बहुत बोलत है, एका एकरे गलती के सजा मिली। हे दखिनहिया, मोटका घरे ते सुबेरे और संझा का कोहड़ा भेजबे, ते एकरही हाथे भेजे, ई लई जाई अपने मूड़ी पे धई के लई जाई देई। हाँ बरम बाबा, हाँ जौन तू कहो, जौन तू कहो, जस कहिबो तस करब। हाँ हमार कलुआ लेके जाई दे के आई। हे बरम बाबा, हे तू गाना सुनाई, हे बरम बाबा। देखा ई मूर्ख बालक का, ई कुछ नाई समझत है कि बरम बाबा मतलब का होत है। कभी कोहड़ा चुरा लिया, कभी लौकी चुरा लिया, कभी कोहड़ा चुरा लिया, कभी लौकी चुरा लिया, ओ बड़की अम्मा हो, सब कुछ छिपा दिया, ओ अम्मा सब कुछ छिपा दिया। ई लड़का, ई लड़का गाना अच्छा गावत है, एका कोहड़ा के साथे भेजो, ई गाना एक ठो हम्मे गाय के सुनावे। अरे हाँ बरम बाबा, जौन तू कहिबो वैसे होई। अरे बाबा, आ जाई कोहड़ा देवे तो वैसे गनवा गाय तुहे सुनाई आई बरम बाबा, तू खुश रहो बस। अच्छा अब हमारे जाए के समय होई गा है, कोहड़ा भेजवाई दियो मोटकी का घरे। ला हम ले लिया तू कोहड़वा। मोटका जीजी, संभारो अपने आप का, संभारो अपने आप का। अरे का भा हो दखिनहा, काहे इतना परेशान हो? ई का होई गा मोटका जीजी का? अरे चटकीला जीजी, का बताई दियाई, आज पिपरवा का है बरम बाबा मोटका जीजी के ऊपर आइ गा रहे। उन्हें कोहड़ा बहुत नीक लागत है ना, कोहड़ा के तरकारी उन्हें अब भात भुजिया के खाए के रहा, यही नाते मोटका जीजी के ऊपर आए रहे। अब ये बरम बाबा छोड़ के गए हैं इनके देहिया, तो यह देखो, देखो बेहोश होई गए हैं। हे मोटका, हे, होश में आ, होश में आ, हे मोटका। अरे दखिनहिया, ते हमें अपने खेतवा में का करे लइके आ है रे? हाँ? आ तोरे दुनो मिली का हमरे पकड़े है? ऐसा लागत है जैसे हमरे शैतान भूत लपटियान बा हमरे ऊपर। या मैं सबे जनी दबोचे हो हमें, छोड़ हमें, छोड़। का चटकीला? का तू हमें एकर खेत में पकड़ के लइके आई हो? हे मोटका जीजी है, हम नाई तुम्हें पकड़ के लइके आ हन समझियो? तो पहले यहाँ बेहोश पड़े रही जब हम आ हन। ऑलरेडी पड़ी रही तो हम कहला देख ली का होई गए। सही रे दखिनहिया, हम बेहोश होई गए हैं। और हम यहाँ कैसे आए गए न बबई? ऐसा तो हमारी याददाश्त वाददाश्त चला गा है। कहाँ हम भरौना खा बड़का नाई खाई लिहन, कुल भुलाई जाता है हमरे, हम कहाँ आइत है, कहाँ जाइत है। अरे मोटका जीजी, तू परेशान ना हो, परेशान ना हो, तोहरे कुछ नहीं भा है, तू अपने घर ही रहियो। तुहैं यहाँ बरम बाबा पकड़ के लइके आ रहे, तोहरे ऊपर बरम बाबा आए रहे, पिपरवा के पेड़वा के जौन ऊपर रहत है। आ जानत हियो, तोहरे भरोसे वह कि वन्हा तू कोहड़ा के सब्जी खवाओ और भुजिया के भात खवाओ बनाए के, तब वह खुश होइहैं, न पूरा गाँव तहस नहस कइ दिहैं, बहुत रिसियान है बरम बाबा। हाय रे मोरे मैया, हमरे ऊपर बरम बाबा आए रहे। हाय रे मोरे मैया, हमें तो पता ही नहीं रहा दादा, हम तो बेहोश रहेन, हमें का होश रही, लेकिन हम उन्हें कहाँ से कोहरा का सब्जी और भुजिया के भात खवाई? हमरे तो हइये नाहीं है कोहरा, 2-3 साल से कोहरा होतै नाहीं है हमरे खेते में, तो कहाँ से हम उन्हें खुश करी? तू परेशान ना हो, परेशान ना हो जिज्जी, तू परेशान ना हो। हमरे खेते में एतना कोहड़ा भा है, हम भिन्नही हुआ, साँझे हुआ, तोहरे के यहाँ कलुआ से एक कोहड़ा भेजवाई देवा करबै, आ तू अपन बनाए के खाई लेवा करो, ताकि हमरे बरम बाबा का पेट जागा रहे, भर जाए उनका पेट, ताकि सब है सुख शांति से रहे ददई। अरे हमसे बहुत बड़ा गलती होई गा है, हमसे कोनो बात होई गा है, तब वो रिसियाई गा है, तब मोटका जिज्जी हमार मदद कर दियो, तू खाली हमार कोहड़वा खाई लिहन करो। अरे हाँ रे दखिनैया, हाँ, काहे नहीं खाई लेबा? हमरे नीक तो नाई लागत कोहड़ा, लेकिन अब कहत हियो तब खाई लेब, बरम बाबा के बात बा, आ तोहरो तो देखे के बा, खाई लेब, कोनो बात नहीं, कैसो कैसो कई के खाही पड़ी। कलुआ हे, जा, जा बाबू, मोटका जीजी जाते हैं, उनके घर पहुँचाई दे कोहड़वा। देखियो भैया, जब सीधी उंगली से घी ना निकले ना, तो उंगलिया टेढ़ा करे के पड़ता है। बस तो मांगे वो देती नहीं। देखा बरम बाबा के डर से अब दोनों जून भेजवइहैं कोहड़ा। अब हम अपने मजे से खाबे, का करे का है, घर बैठे मिली। पर बस मांगतन ना कि दे दे दखिनैया बनाई खाई ले, तब एकरे नाई पसी जाता। अब बरम बाबा के बात आई गा है, तब देखा कैसे हाली हाली पहुँचावत है कि लइके जाओ, भिन्नहिया लइके जाओ, सझवा के लइके जाओ। अब लइके जाते हैं, बनाइब खाइब। दखिनैया के बढ़िया चूना लगाएन हम।